जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। हाँ, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। उड़ले उड़ले ओ, उड़ले उड़ले ओ, उड़ले उड़ले ओ, उड़ले उड़ले ओ। चांद तारों से चलना है आगे, आसमानों से बढ़ना है आगे। चांद तारों से चलना है आगे, आसमानों से बढ़ना है आगे। पीछे रह जाएगा ये जमाना, कहाँ कल क्या हो किसने जाना। हाँ, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। उड़ले उड़ले ओ, उड़ले उड़ले ओ, उड़ले उड़ले ओ, उड़ले उड़ले ओ। आज हमार मन कहत है कि चली जाई भइया, क्रिकेटवा खेलि आई। बहुत नीक लागत है भइया हम्मे, बहुत। अब मन कहत है कि खेलि आई जाई हम। तो हम ई अकेल खेल नाई सकी थे खेलवा, ललकई और दखनही के हम बुलावे के परी, तब हम क्रिकेट खेल पइबे। वहू चाही भइया बैट बॉल, और वहू ललका के घर में रखा है, उनके कलुआ खेलत है, वही लइ लेब आज। और जाई थे सबका बटोर के खेले क्रिकेट। भइया बहिनी खेलत होयो क्रिकेट तो हमें कमेंट में लिख के बतायो। तो भइया हम जाई थे ललका और दखनहा बुलाए लेई, अब और गाँव में यहाँ दुई तीन जन मिली हैं तो अपन उन्हों बुलाए लेबे। तो अब जाई थे हम खेले बुलाई के सबका। खेले क होए तो तुहू सभे चलो साथ में यहाँ। ओ ललकी, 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 ई सुनते नाई, पता नाई कहाँ ही। ई का बात है, बहिर वहिर तो नाई होई गई ललकी, सुन नाई पावत ही तनको। अब ना चिल्लाई थे हम। ललकी, ओ ललकी, आई बहिर होई गई? का हुआ जिज्जी, काहे चिल्लात रही हो? हम बर्तन मांजत रहे ना, तुम चिल्लाए लागत हो। ललका, हम ऐसे बुलायन है तुम्हें, तो क्रिकेट खेले, बर्तन मांजिन भई हो, चलो क्रिकेट खेले। और दखनहा कहे चलो बुलाए लीन जाए। हाँ, हाँ जिज्जी, हमहू बर्तन वर्तन मांज गए ना, फुर्सत मिल गया है, तो चलो खेल आवा जाए। हाँ, एक बात है, हमरे पास बैट बॉल है नहीं, और चली जाओ कलुआ के ले आओ ना होए तो। हाँ, वो तो बैट बॉल रखा है, और जाई हम लिहाई थे। जिज्जी, तू दखिनहा के यहाँ बुलाओ, तब तक हम बैट बॉल लिहाई थे। ओ दखिनहा, दखिनहा, कहाँ ही हो? देखात नाई हो। ओ दखिनहा, दखिनहा, आ इतनी देर से बुलाई थे, तू सुनुन नाई पावत हियो? का हुआ जिज्जी, काहे बुलावत हियो? अरे चलो, बहुत दिन होई गवा है, चलो क्रिकेट खेली आवा जाए। तो चलो हमहू काम सब निपटाए भेन है, तो बहुत दिन होई गवा है, चलो खेली आवा जाए। और का, क्रिकेट खेले में यहाँ हमहू बहुत मजा आवत है। हाँ जिज्जी, या मिल गवा है, उ लुकवा के धरे रहा, यही सब में देर लाग गवा है। चलो मिल गवा है, ठीक है, चलो कौनो देर नाई भवा है, चलो ठीक है, चलो सबे आओ चली। बहुत खेलत रहन बचपन में यहाँ हम क्रिकेट, हम्मे ना बतावा करो। बतुआबे करिहो दोनों जनी कि खेलबो करिहो? बतुआहिन में यहाँ समय सब नष्ट किहे देत हो। चलो ठीक है, बहाओ बॉल। दखिनहा, बहुत तेज जिज्जी मारिन ही बॉल, कैच किहो, फट से छोड़ेउ ना। अरे दखिनहा, पकड़ेउ बलवा कइहाँ, निकल गवा, गवा। तब हम का करी, हमरे पहुँच से बाहर रहा, निकल गा हमरे हाथ से, बहुत दूर गवा हो। जीत गेन हम, जीत गेन भइया, जीत गेन, जीत गेन भइया, खूब जीत गेन हम। ए, पहले चक्कर में यहाँ 6 रन बनायन हम, जीत गेन, अरे खूब रन बनायन। मोटकी, धौली, इनका खेले के तमीज नाई है। रन कहा जात है तो रंग कहाती ही, चिल्लात ही। इनके बोले के तमीज नाई है तनको। भतरा काटो नहीं के, इतना मोटान ही, तो ये मोटान काहे रहती इतना, जो जनबई करती तो। जाओ दखिनहा, खड़ी रही हो कि गेंद लेके आई हो? जाओ उठा लेके आओ जल्दी। लाओ तनी जल्दी लाओ, दोसर छक्का मारी हम। तैयार रहे जिज्जी, दोसर बॉल फेंके जाइत है। ठीक है, हम तैयार हन, फेंको। दखिनहा, जल्दी से पकड़ो गेंद। फिर से जिज्जी मारी शॉट। हो, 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 जिज्जी कैच होइ गई, कैच होइ गई, हो, हो, आउट होइ गई, आउट होइ गई जिज्जी। ललका, तू का सोचत रह्यो? आई तब की बहुत तेज से मार दीन ना जिज्जी, तब ना कैच कर पाएन, अब की कैच कर के ले गए हम। चलो जिज्जी, तू हम्मे लाओ बैट देओ, अब तू खेल भयो, अब तू आओ बॉलिंग करो। हम कुछ देर जाने ना खेलबे, आई दखिनहा भतरा काटी कैचे कै लिहिस, लियो पकड़ो। चलो जिज्जी फेंको, जैसे हम सीधा सीधा बॉल देत रहन वैसे फेंको। हम वही मेर फेंकबे, काहे परेशान हो? अरे अम्मा, अम्मा, बड़की अम्मा सबे हियें ही हो। हम घरा आयन पढ़ के तो देखा कि हमार बैटवा बलवा नाई है, तो हम समझ गएन कि आज लागत है बड़की अम्मा, अम्मा सभे मिलके लागत है हमार बैट बॉल लेके गई हुआ फील्ड में यहाँ खेले क्रिकेट। चलो ठीक है, तो हम जान गएन ना, तब भाई हम दौड़े दौड़े आयन हैं। लेकिन अम्मा रे, अब्बे हम देखेन है यही ठिनिया वो खेतवा में यहाँ एक ठो रे हाथी खड़ी ही। तो हथिया जौन है, हम देखेन तो डेराइ गएन। हथिया बहुत बड़ी रही, अब चिल्लात रही। अब अम्मा रे, वह देखो, हम कहते रहेन, और देखो हथिया वह धीरे धीरे आए गए, वह देखो देखात ही सामने। सही रे, ई हाथी कहाँ अपने गाँव के किनारे आए गए? बहुत कम देखे मिलत है हाथी। अरे हाथी आए गए, हाथी आए गए। अरे भाई, हम बहुत दिन पर देखा है हाथी, हम जाए तो बहुत नेरे से देखे। नाही जिज्जी, देखे न जायो हाथी, जो कहूँ पागल वागल होई, और नाही तो हुरपेट लेई, बस खेद लियो, भगियो खूब तेज। बक, हाथी होत ही जस हाथी होत ही, हाथी इतना नाही बिल्कुल पागल वागल होत ही, और बहुत बढ़िया स्वभाव के होत ही हाथी। जिज्जी सही कहत ही दखिनहा, ओके दाढ़े ना जाते तो ठीक रहा। तू सभे ना जाओ डर के मारे, और तू सभे खड़ी खड़ी यही ठिन पादो। हम तो भैया जाई थे नेरे से देख लेवे, नहीं तो जो कहूँ चली गई हथिया तो हम देखहु न पइबे। ललकी, लाओ तनी बैटवा, हम हथवा में लिहे रही तनी। लाओ तनी बैटवा हम्मे दियो, और हम जाई तनी देख ली हथिया। अरे बाप रे बाप, अरे दादा, कतनी बड़ी हाथी, कलुआ सही बताइस रहा, खूब बड़ी हाथी। और सही वही मेर के बहुत बड़ी है भी हाथी। हे हथिया, हे हथिया, हू, हू, हे, हे, हू, हू, हे हथिया, हे हथिया, हू, हू। ई हाथी लागत है बहुत सीध है, कुछ बोलत वोलत नाई है, बहुत सीध हाथी है। अब गुस्सातो नाई है तनको, अब कुछ ना बोलते है, बहुत सीध हाथी है ई। रुक जाओ तनी, ई बैटवा से ले जाई पेटवा में तनी कोची, तो कुछ बोलत है कि नाई बोलत है हथिया। हू, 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 ए, ए, ए। हे हथिया, हे हथिया, हमसे कुछ बोलिहो ना, हम तुसे आए ना मुलाकात करे। चलो भैया जाइत है, ई हथिया कुछ ना बोलता है, बोल करता हूँ हम तब्बो नहीं बोलत है। अब हम चलो जाइत है। अरे दादा, लागत है हमरे पीछा पीछा आवत है। हाय रे दादा, और सही बहुत पीछे पीछे जल्दी जल्दी आवत है। हट रे हट, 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 हम तुसे कुछ बोले नाई है, हट, हट। हट रे, हट, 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 हट। लागत है दादा हमें मार डारी, हाय रे दादा। हट, हट, हट। हाय रे दादा, हमें लागत है मार डारी आज जान से। हाय रे बाप रे बाप, मार डारिस हम्मे। अपने सुड़िए से उठाए बहाय दिस, हाय रे दादा, बचाए लियो कोई। हाय रे दादा, मार डारिस, मार डारिस हम्मे। आ, हाय रे दादा, मर गेन ने, मर गेन ने दादा, बचाए लियो कोई हम्मे, अब तो बचाए लियो कोई। हाय रे दादा, मर गेन, मर गेन। ओ ललकई, ललकी, दखिनहिवा, कहाँ गई रे? हाय रे दादा, गोड़ वोड़ धई दी हमरे ऊपरा, तो अब्बे मर जाब, खत्मे हुई जाब हमरे, बचाए ले रे, कहाँ गई? हाय रे दादा, हमें सुड़िए से उठाए लीस रे दादा, बचाए लो, कोई तो बचाए लो। हाय रे दादा, मर गेन रे दादा, मार डारिस हमें जान से हथिया, हाय रे दादा। हट, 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 यही से कहन ना मटका से ना, इनसे धसुरा से ना, कि ये जायो ना, हाथी पागल होत ही, उनके किनारे ना जायो हाथी के रे। अब ये मानी ना यहाँ सबके बात यक्को, और चली गई फट से ना, मार डारिस, हाय रे दादा, जिज्जी कहिया, हट, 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 हट। हट, हट, हट। हाय रे दादा, जिज्जी कहिया मार डारिस, हाय रे दादा। ये बात नाई मानत ही जिज्जी, हाय, यही से आई रहा है। पाई गई ओके सजा, खूब नीके से नाई है। हट, हट, हट। हट, हट, हट। धीरे, धीरे ललका जिज्जी भगाओ। अरे दादा, जोर जोर ना भगाओ डांट के, नहीं तो हमरे सबके ऊपर न टूट पड़े। धीरे धीरे भगाओ जिज्जी, जात है तो धीरे धीरे जाए दो का। हाँ जिज्जी, जात है, जात है, चुप्पे रहो, चिल्लाओ ना। जाए दो, जाए दो, जात है। चलो जात है तो जाए दो, बहुत बड़ा जिज्जी के ऊपर हमरे आफत आइगा। हाय रे दादा, जिज्जी के हमरे दादा, यही से कहन ना तू का जाओ ना हथिया के लगा। हाय रे दादा, कौन मेर के मारिस ई हथिया, हाय रे दादा। आज जिज्जी हमार बहुत नसीबदार रही, बच गई हाथी से ना, नाहीं तो हाथी से कोई बचत वचत नाई है हाले। बच तो गई बड़की अम्मा, बच गई। हम तो जानी हाथी इनके ऊपर दोनों गोड़ धइके इनके भरता लगाए दियो, बढ़िया चटनी बनाए के तब जाई। लेकिन कौनो मेर इनके नसीब तेज रहा, करम तेज रहा, तो आज बच गई ही हैं जिंदा। घायल तो होइ गई ही काफी, लेकिन बच गई। हाँ, नास कटऊ, मरी कटऊ, मरत हौ तू हियाँ आयो है, हंसत हौ, हम मर जाई, वराई जाई तो बहुत नीक है, और हंसत हौ मरी कटऊ, नास कटऊ। तू ही आयो रहा तो बतायो रहा, ना हमार कौन जरूरत रहा कि जाई हाथी देखे, हमें नाहीं पता रहा कि हाथी आई ही। अरे चुप रहा बूढ़ा, मोटका झोटका, नहीं तो आज बच गई हो तब बोलत हो, नहीं बे तुका कूच काच के भरता लगाई देत, जौन तू बोलत हो। बहुत गाना गावे में तेज हो, एक्टर हो, मोटका धनदुसड़ा नहीं कहे। पूरे गांव के खाना तू अकेले खात हो, मोटका सोटका। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस इतने रहा। आज के वीडियो आप लोगन के यहाँ कैसन लाग? अच्छा लाग हो तो नीचे कमेंट में जरूर लिखियो, हमार सबके तारीफ किहो। और वीडियो अच्छा लागी तो लाइक और सब्सक्राइब दोनों किहो और शेयर भी किहो साथ में यहाँ। तो ई वीडियो अब खत्म कीन जात है, मिला जाए अगले वीडियो में। तब तक के लिए सब भैया बहनिन के यहाँ नमस्कार।